हेलो। रोम रोम भाइयों। रुको जरा। अरे त बोलबू, बोलत नाहीं हू फोन उठाई के। यही तोहरे सरसइया में बैठा ही आई के। जब तक प्रधान बाटी मजा कइले, नाहीं फिर नून नेबू चटबू लइके। शाबाश बेटा। हाँ, आज आई है, तोहार कॉलोनी फिक्स होइ गया है। हाँ, हाँ, जल्दी आवा, बैठा ही, इंतजार करत है कि वो आवें सर। ठीक, ठीक, आवा जल्दी। प्रधनवा भगवती गाड़ा, हमका सरसई में बोलाए कॉलोनी देबिन। अब देखात नाहीं न, अगर हमार मनसेधू हमका सरसई में देख ले, बवालई बा। रुको जरा। भगवती गाड़ा पता नाहीं कहाँ, बतावा सरसई में कौन कॉलोनी मिलत? तनी भगवती गाड़ा नाहीं त कॉलोनी दूसरे के दे दे, कॉलोनी हाथ से निकल जाए। हेरे के परबे करे, गर जाए, का करी? पता नाहीं कौने सरसई में कहे रहा। प्रधान से मिले के बहुत मन करत बाटे, सरसई बाढ़ी बाटे, बहुत मन करत बाटे। तब फोन लगाई, देखी कहाँ बाटिन, ई सरसई में बोलाई। तब हेलो, हेलो। हाँ प्रधान, कहाँ बाटू? खेतवा से घूमत हू? अरे अब तू आज बहुत मिले के मन कहत रहा। हम ना, हमार प्रधान देख लेही त हमार जान मार देही। अरे प्रधान ससुर कहूँ कहूँ घूमा, तू आवा चुपचाप बाटी ही, तोहे कुछ सामान लियाई बाटी। हम ना आउब। अरे आवा ना त हम चला जाब परदेस, के समनवा दे तोहका फिर। रुका, आवा हमरे खेतवा के तब। कवनी जगह करे जा? रुको जरा, सबर करो। नलवा बगलिया। नलवा बगलिया? हाँ। 2 मिनट बैठी रह बस, 1 मिनट में आई गए हम। ठीक है, बस, आवा। बस भर नसा होते हैं। चलो। भगवती गाड़ू बोलाए के हमका पता नाहीं कजनी कहाँ चले गए, हमार प्रधान देख लिए त हमका मारू डई। भगवती गाड़ू कजनी कौने सरसई में बोलाए हैं। भाग, भाग जूते, भाग। दोगला, बोलो, बहुत दोगला बाटी थी। गड़ुआ होबे का रे तोरे सारे? देखत ना ये। ये लगी कितना तेज। प्रधान बोलाए के, आवत ना यहाँ। कितना देर से हम यहाँ खड़ा बाटी। आज जोहत जोहत, यहाँ दिमाग में पिराई लाग बाटी। बार मेहरारू खाना पीना बनाए के रखत होए। प्रधनवा भगवती गाड़ा पता न कौने सरसई में बैठा बा। छिनरहवा। अरे प्रधान, तू त हमार जियरा डेरवाई दहा। आओ, आओ, जल्दी आओ, जल्दी। बात करे कोई, जल्दी जल्दी बतला, हमसे जानन में आई। अबू त इतनी देर से आवत हूँ। ए प्रधान। का हो? हमार मनसेधुआ घरई बा। अरे का करे सार, बंटकी तो ने चाप दे पे का दिन लूट गई मुझे रखते। तब प्रधान बोलाए है, जल्दी जल्दी देबा। काऊ? कॉलोनिया। हमें तू देबू तब तो देबई। काऊ हो प्रधान? अरे कागज पत्र, आधार कार्ड वगैरह। बाकी मनई आई जाए, मिली न पाओ। कुछ काम धंधा होबे नहीं करता, आज का फायदा होए? का भवा? तोर मनसेधुआ री। ए प्रधान, हमका लागत हमार मनसेधु हमका पकड़ ले। गाँव बहुत बदनामी होई, तोहरऊ हमरऊ, हम जात तो रे। हे, रुक, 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 रुक। भाई, हमार लागत है। प्रधानिया जान जा, जिए न दे रे। तो हमार प्रधान देख लेंगे, बिगड़बो करी है, बिगाड़ू करी है। भगवती गाड़ू कब से ये अब ते आई गया, आज के बाद बुलाया जी। अच्छा हुआ, चला। चला। एकदम मारा तेज भैया हो। का हो प्रधान, ये बहुत देर लागत है। कुछ ना, चुप रहो, तुम जुआ लगावत है। नेपे नेपे ऐसे निकल चला वहाँ चल, चल। सरसई में। चल, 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 भाग, चल, भाग। निहुरा, नेपे नेपे। चुप मत आओ। बहुत मौके से मिली गई है आज तो। तो एकदम क्यों अरे बाप हो बाप। प्रधान, तू कहाँ यहाँ आई हूँ? तू का करे आई है? तो हकै हेरे आई का करे आई भगवती गाड़े? तू का हेरे आई? का करे आई है यहाँ? ई रंडियवा के चक्कर में। बात बात में बात बढ़ गई, बातों में यहाँ का करे आई प्रधान? का करे आई है? तो हकै हेरे आई रहे हम। तो का हेरे आई रहे? ब्लॉक पर शायद देखे घरे ना रहू, पानी वानी के दे रहे। तू तो नहीं है। प्रधानिया चक्कर में भगवती लूटो। प्रधान कमाई नहीं खातिर मार कमाई नहीं है। प्रधानिया तुम्हारे चलावा भी खर्चा पानी। प्रधानिया, प्रधानिया लेके रहो, रहो, लेके रहो। ई रंडियो मम्मिया हमारे भतारे के साथ। बात बात में गुस्सा तो बताई रंडियो। प्रधान तुझे भाग जाएगी। दोनों हो गए जान के प्यासे। घूमा का करबू? हम घूमा का करबू? बता, गोड़वा काट के उठाई दे। हर गोड़वा काट दे। सरऊ है, तू हियाँ का करे आए रहे, मेरे तू का करे आए रहे यहाँ? अरे गाँव के हम प्रधान है, हम कुछ भी कह सकी थी। प्रधानिया तो हम तोहसे जितवाए रहे। जितवाए रहे तो ओसी का भवा, सरऊ प्रधान तो यहाँ से हम ही। हाँ, हाँ, तू लेकिन ई बताओ प्रधान। हाँ। खेतों में का करे आए रहे तू? खेतवा में सारे देखे ना, तोर मेहररुआ आए रही। सरऊ है, प्रधान है, कुछ करा जिन सारे। नहीं, कुछ तो ना भाई, देखा गलती अब तो हमरे मेहररू का करे बुलाए रहे रे? अरे प्रधान, देखा प्रधान हल्ला जिन मचाया न, गाँव तोहरे बदनामी हो, हमार ना होई भाई, सब कहीं बंटी प्रधानी के रखे रहा। सही कहे यार। हाँ। अगर हल्ला हो जाए कहीं प्रधान के रखे रहा बंटी, हाँ, तब जाए, हल्ला ना मचाओ, जे अपने घर जा, अपने घरे। जे, जे बात हमसे समझ ले बा।